अब बैंकिया में चलबू? हाँ? बैंकिया में चलबू? हाँ, जाए के तो है। पैसवा ले? हाँ, जाए के तो है। सबका सुनत है, पेंशन आइ गे बाटे। चला। आय? चला। तोहर आए बाटे? हाँ का, आधार कार्डवा ले। आधार कार्डवा कहाँ रखे? या नटवत ना चोरा ले गया आधार कार्डवा? हाँ, धरे है। अच्छा, चली फिर आज निकारी पैसवा। धरे है। चली पैसवा निकारी। चला। नाही तू अंदर अंदर गायब कइ दे तोहार पैसा। पता रहा है, पुराना पैसा के थे यार, ओका हिसाब करे का। महीनवा में कितना पैसवा आवत रहा? अरे, 6000 आए हो। 6000? हाँ, अरे, साल भर जाए। हमका लागत है नाटे पैसा पाई गया तब घूमेगा। हाँ। पता रहा भाई। हाँ। अब चला पता करे। काहे से कि देखा, काल ना परसों गवाऊ, तो पैसा पाए बतबत गा है। आए पैसा चुराई दे। लेकिन जब पैसवा आए तो खतवा से तोरे निकाल ले, तू तो हियाँ बैठी है। हाँ, चला पता करे। हाँ, अबहीं चलत ही, चाय वाय पीऊ? हाँ। हाँ। चला भाई, पता करब, तब इनका पूछब। तबे तो घूमा तहाँ चारू ओर। घूमा जा। हाँ, एक बैग कपड़ा लेके गए न काल हम देखे। हाँ, तो पता लग जाए। हाँ, कहो 6-6 हजार रुपये लेके घूमत बा, आ तोका एको रुपया ना देत बा बुढ़ाई में। अरे, ना आए हो, 3000 तो जरूर आए हो। हम कहा तई 3000 ना, तोका 300 ना देत बा, तोहरे मतलब का बा पैसा आए से? ए, हमका एको रबो ना दे। हाँ, तब फिर तोहरे पेंशन का मजा उ लेत बाटे। उड़त हो ये तो हम घरे में रहा ही न दे। हम कहा तई बेगिया म कपड़ा भर के उ गवा काल। चला, हम चल पाए। चाय वो पीऊ? हाँ, चाय हो के। तब इनका भगवती गालो। हाँ, तबे पैसा वाला घूमत हाँ तोहार।